ए प्रधान, ए। का रे कलुआ? ए प्रधान, पहली बात तो तमीज से बात करो। ठीक है, साथे लियाए आए होते तो ना होते बात कर ले। पठवा जाओ, नहीं बुलाओ फोन करके। हमार कहे के मतलब प्रेम से बोलो। जय माता दी। हमार कहे मतलब इज्जत से बात करा करा, समझे कि नहीं? हाँ, प्रधान है तो का होइ गया, केउ के अरे तरे बोलबा? हाँ, हाँ, ठीक है, बोल का काम है, बड़ा टर्रात है। हमरे घरे के दुआरे, हाँ, कहे रहा कि आरसीसी करवाई देब, खड़ंजो नहीं बिछा, पानी बरसत बाटे, अब मार कीचा होइ जात बा, छटकान होइ जात बा, आवे जाए में बहुत तकलीफ होत बा। तो ओमे हम का कह सके थे? अरे ओका बनवावा है और का? ऐसा है, 5 साल होइ गए पूरा, समझो। हाई कोर्ट जौन है, 5 साल पूरा होइ गवा बा, बस्ता उस्ता जमा करे कह दे बा। अब हमरे हाथ में कुछ नहीं बा। ठीक बा, देखे थे। ए हे, लाल लाल लड़का का भेजा थी नहीं है, बताओ। ए, आ यहाँ टर्रात है। हाँ, हाँ, अरे प्रधान जी, गजब होइ गया। का होइ गया बे, गजब होइ गया, हाँ? पहले मगरमच्छ जैसा मुंह बंद कर, अब बोल। अरे, बड़ा, बड़ा, बड़ा अधिकारी आवत है जांच करे बरे। अरे तो आवाई दे, तो इतना घबराए कौन जरूरत है, हाँ? अरे यहीं बरामदा में बैठाए के चाय पानी करवाए दिया जाए, हाँ? चला जाइए। अरे वो वाला नहीं है। अबे केहू होई, हाँ, समझे मुंशी? मुंशियाना पे ध्यान दे, राजनीति करे के चक्कर में ना पड़, समझे कि नहीं? हम है प्रधान, हमार नाम है पलटू प्रधान, समझे? अरे ई दूसर है, हाँ, लखनऊ वाला जांच आवत बा, समझो? हाँ, ई पूरा जांच करी और लिख के लई जाई, और ये हमरे तोहरे घरे ना आई, समझो? ई सीधा जात बा जनता के बीच में। का बा? मगरमच्छ नहीं, डायनासोर जैसा मुँह काहे बान्हे है, ओ प्रधान? हाँ? चुप, चुप, हरामखोर, चुप। कै बजे आई बे? अरे, वो 10 ओस बजे आई, कै बजे आई, वो नहीं जाने। तो कब आई जाए, गाँव में हिली। हाँ, लोगन से पूछ पछोर के लिख के चला जाई। चल, चल, चल। ओकरे आवे से पहले गाँव वाले के सहेज दिया जाए। हाँ, समझे? और हाँ, सुन, तालाब में पानी भरवाए दे। हाँ, और जौन वहाँ कहती वो सड़क बाटे, खड्डा उड्डा बगिया में माटी डवाए दे। गोएड़े लगी बारात, दुल्हा के लगी हगास, उहे हाल जिन करा प्रधान, समझे कि नहीं? 5 साल तो रहे गाँव के लूटे जम के, हाँ? और अब जब जाँच आवे वाली है, कहा था ई करवा दे, हमसे ही ना हो पाई। अरे बेटा, हमरे साथे तुमहू गाँव के लूटे हो, हाँ? हम तोहार मुंशी है, सरकारी नाहीं है, प्राइवेट है, समझे कि नहीं? हाँ, हमार कौनो होई ना, सारा काम लूट के तोहे है, हम सरकारी गवाह बन जाब, रेलवाई देब तोहका। हाँ, लूटे खाए साथे हो, हाँ? साथ छोड़त हो, हाँ? गद्दार कहीं का, जा डरपोक। अरे करे का भी बताओ। चल साथे, गाँव लोगन के सहेज दे सबके, हाँ, जौन अपने पार्टी के हन मनई, हाँ। चलो, चलो। ऐसा है, प्रधान तू ही यहाँ का, हाँ? आगे भगा जाता है, पीछे चल। भले प्रधान तो हई यहाँ, समझो, लेकिन सारा प्रधानी का खेला हम ही करी थी। हाँ, ये जान लो, खाली तोहका अंगूठा टेके के रहा था बस। हाँ, अब सरकार नियम लगाए दे बा कि अंगूठा छाप चलबो न करी, तब पता चली। हाँ, हाँ, ठीक है, चल, चल यार, यही बात पे फायदा उठा लेते तू। क्यों बा नहीं लगत बा? अबे गोहरउबे तबे यार निकलही के वैसे ही। तू, तू। का बे मुंशी, मनई के बोलावे के बे कि कुत्ता के बोलावे के बे, कुकुरे बिलार के, हाँ? अच्छा, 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 गलती होइगी, गलती होइगी। कौन है? अरे, इस घर में कौन है? हे प्रधान, हे प्रधान, ई मड़ई है, एहू में चार कोन होई, हाँ? तो चार कोन तो होबे करी, का एमे पूछे के बा? अबे, कोन आतर नहीं, कहा तई कौन है, कौन है, कौन है, कौन है? तो ऐसे बोलाओ, केहू बा हो? बाहर निकल। अबे ए मुंशी, 20 बार कह दिया, जनता से दादागिरी में बात मत कर, समझे? 5 साल लूट्यो तब नाही, हाँ? और जब प्रधानी गई, हाँ, तो बचे के मारा, कानून से बचे के मारा, कहा तहा कि दादागिरी से नाही, हाँ? तोहई सिखाए रहा, जनता का चूस जाओ, लूट जाओ, हाँ? अत्याचार करो। हाँ, तो अब हम कहा थे प्यार से बात करो, ठीक है? अरे कौन है दहिजरा का नाती, हल्ला करत बा हियाँ? बोला हो प्रधान, बोला। ए, चिन्हत नहीं यहाँ का, पलटू प्रधान। अब हियाँ का ले आई है, हाँ? पानी बरसत बाटइ है, मड़ई हमार चुअत बाटइ है, एक ही आवाज तो दई नहीं पाया है। चिंता जिन करा, तोहार नौवा लिखा बा, भेजे है। हाँ, जैसे पास होई जाई, हाँ, वैसे तोहरे खाता में पैसा आ जाई। हाँ, अगर पैसा तोहरे खाता में ना आ पाई, हाँ, बस पास होई जाई, ईंटा गिरवाए के हम फटाफट खुदे तोहर लेंटर ढलवाए देबे। हाँ, लेकिन एक बात है। अब का? अब ऐसे है ना, तोहरे दुआरे नलकौ गड़ जाई, आ इहो छतौ ढलवा देबे। हाँ, बस वहाँ पास होई जाए बस। हाँ, नहीं इतना जरूर होई, तो अपने लगे तो हम माटी उटी गिरवाए के जौन है, हाँ, पतरे रखवा देबे। बस एक काम करू, कौनो अधिकारी आवत हैं, अगर पूछी तो सच सच बताओ। हाँ, कह दियो प्रधान बहुत नीक हैं। हाँ, जौन काम कही थी सुन लेथिन। हाँ, पूछी कि कॉलोनी वोलोनी मिली बा, तो कह दियो हाँ, और दूसरे के दिखा दियो। हाँ। नाही, नाही प्रधान, हम झूठ ना बोलब। अरे तनी बोल दिहु और का, तोहार नउआ कहते लिख ले आई ना। अच्छा छोड़ो, और ना पास होई तो हम कहीं भट्ठा पर से दुइ तीन टाली ईंटा गिरवा देते ही, ठीक बा? हाँ, ये मड़ई की जगह पतरा रखवा दे, बस खुश? ठीक बा, ठीक बा। चल बे मुंशी, दूसरे जगह। हाँ, हाँ। अरे कोई है घर में? बाहर निकलिए। अब के आइगा? आवत है साहेब। अजी सुनिए, हम जांच अधिकारी हैं, जांच करने आए हैं। एक बात बताइए, आप ये छप्पर से बाहर निकल रही हैं, हाँ? आपको आवास नहीं मिला है क्या? का साहेब? अरे वो क्या बोलते हैं गांव में, कॉलोनी, कॉलोनी, कॉलोनी आपको नहीं मिला है क्या? पक्का मकान सरकार की तरफ से? नाही साहेब, नाही मिला बाटे। अच्छा अच्छा, क्या नाम है? रूपा देवी। अच्छा अच्छा, तो आपने प्रधान जी को बोला था, अपने गांव के प्रधान को बोला था आपने कि हमको आवास की आवश्यकता है, हाँ, हमें चाहिए, नाम वाम लिखवाए थे? हाँ साहेब, सब कुछ लिखवाए रहे हैं, फॉर्मो भरे रहे, 500 रुपयो दिए रहे हैं। अच्छा अच्छा। और साहेब, अबहीं प्रधान आए रहे हियाँ और सब कुछ समझाए के गए नी। क्या समझा के गए? इहे समझाए के गए नी साहेब कि अबहीं जांच अधिकारी अइहैं, अगर पूछिहैं तो कहि दिया कि हाँ, सब कुछ मिला बा। अगर आप बोलेंगे कि हमें आवास मिला है, मैं आपसे पूछूंगा कि आपको आवास मिला है, आप बोल देंगे हाँ, तो आपका नाम यहाँ पे जुड़ जाएगा। हाँ, तो अगर जांच में अब नहीं पाया गया कि आपका आवास मिला है, पास हुआ है, बना नहीं है, तो आपको जेल भी हो सकती है। हाँ, इसलिए सच सच बोलिए। अरे साहेब, हम सचे सच बोले हैं, कुछो नहीं मिला बा। ठीक है, ठीक है। अजी सुनिए। अरे का टुनिए टुनिए करत हा, हाँ? देखत हा यहाँ केहचा बा, सरका जात ही, हाँ? दुइ फेरा गिर परे, हाँ? इहे आवे जाए के एक ठो रास्ता बाटे, हाँ? जौन प्रधान बाटे, हैजा लूटे मर जात बाटे, हाँ? कि कहत ही कि बनवाए नहीं सकत बा। अरे इधर आइए। अरे आवत ही, गोड़वा मुड़वा पर रख के चली का? हाँ, देखत है कितना चेहला बा, छटकहन बा। अरे यार, आप गांव वाले लोग तो हमारे ऊपर गुस्सा निकाल रहे हो, हाँ? प्रधान का, ये सब करामात प्रधान का है, हाँ? एक बात बताइए, ये 5 साल हो गया प्रधानी का, हाँ? क्या नाम है प्रधान का? पलटू प्रधान। हाँ, तो पलटू प्रधान जी को लिखित कोई कार्रवाई दिए थे आप सभी गांव वाले, या उनको बुला के बोले थे, या उनको शिकायत किए थे क्या कि ऐसी समस्या है रास्ते में, हाँ, बारिश हो या चाहे जो हो, हाँ? जबकि सरकार ने आदेश दिया है कि पूरे भारत देश में एक भी कच्चा मकान नहीं रहना चाहिए, हाँ, सबको पक्का मकान दिया जाना चाहिए। हर घर के सामने गली हो, चाहे मोहल्ला हो, चाहे जो हो, आरसीसी, पीसीसी, जो भी हो, हाँ, सड़कें अच्छी होनी चाहिए। हाँ, यहाँ पे कच्ची है, बताइए, थोड़ा सा भी पानी बरसे या चिड़िया भी मूत दे तो बताइए, चेहला हो जाता है, कीचड़ हो जाता है, आदमी गिर जाता है, हड्डी टूट जाए, रीढ़ टूट जाए, कुछ भी हो जाए, सर फट जाए, हाँ, जिम्मेदार कौन होगा? अरे साहब, हमरे ऊपर का तउआता है, हया के तू जौन हमरे ऊपर तउआता है, हाँ? जाके प्रधानवा से कहा। अरे हम जांच अधिकारी हैं। अरे साहब, गलती हो गई, नहीं चीन्ह पाए। वैसे हमको अच्छा लगा, हाँ, कि तुम प्रधान के प्रति इतना बोल तो सकते हो, और किसी किसी गांव में बोलने से डरते हैं। ठीक है, तो आपने जो बोला, हाँ, हम सब रिकॉर्ड कर लिए हैं, लिख ले रहे हैं। अब हम प्रधान से मिलकर आगे कार्रवाई करेंगे, प्रधान के ऊपर कार्रवाई होगी। लेकिन साहेब, हमार नाव जिन बतायो, हाँ, हमार नाव जिन लिख्यो, नाहीं तो प्रधानवा हमका छोड़ी ना। हाँ, आप के का है, आप तो चला जाबो लिख को, हमका यहीं गाँव में रहे बा। बस, बस, इसी डर से लोग शिकायत नहीं करते हैं और क्राइम बढ़ता रहता है, घोटाला बढ़ता रहता है, हाँ, जिसका जिम्मेदार जनता होती है। हाँ, अरे साहब, चाहे जौन कह दे, हमार नाव जिन लिहो। वैसे आपका नाम क्या है? अरे साहब, मत पूछो, जाए दो। वैसे इस गांव का हाल तो बहुत बेहाल है। ए, सुनो, इधर आओ, एक बात बताओ, ये जो पलटू प्रधान है इस गांव का, वो कहाँ मिलेंगे? अरे ही ही ही। ए, ही ही मत करो, मेरे पास टाइम नहीं है फालतू का। हाँ, यहाँ मैं जांच करने आया हूँ। हाँ, जांच करने, फटाफट रिपोर्ट बना के ले जाना है, आज शाम तक वहाँ पे, हाँ, जमा करना है। अरे साहब, शहर में का वही हाल बा, बगल में छोरा, शहर में ढिढोरा। अरे कहानी मत बुझाओ, बताओ ये प्रधान कहाँ मिलेंगे? या हमरे जौन पीछे काला ढक्कन पहिले खड़ा है, यही प्रधान है। प्रधान, आगे आइए, एक बात बताइए, हमने इस पूरे गांव में जांच कर लिया, ये मिट्टी दब क्यों रही है? सड़क कब बना? अबहिन बना। क्या? अरे, कहे के मतलब साल भर होइ गई। हाँ। ये दब क्यों रही है मिट्टी? अरे साहेब, मिट्टी न दबे तो का होई, बताओ ना। जब बारिश होत है, ऊपर से पानी गिरत है, नीचे का गर्मी ऊपर आवत है, हाँ, तो गैस बनाए लेत है, समझो? हाँ, यही से मिट्टी दबत है। साल भर होइ गवा, हाँ, साल भर सड़क चल गई, बहुत चल गई। ऐसे कही थी कि गर्मी बहुत बा, चलें घरे हमरे, हाँ, कूलर बा, एसी बा, उहें बैठें, बढ़िया ठंडा जलपान करें, हाँ, रिपोर्ट ठंडे दिमाग से बनावें या जाएं, हाँ, कुछ चाह पानी बरे, हाँ, कुछ ले लें। साहब, हम तो कहें ना, कुछ खर्चा बर्चा ले जाएं, चलें, हाँ, हाँ, और हाँ, हम आपस में समझ लें। दूर हटो, दूर हटो पहले। पता नहीं खैनी खा के, पता नहीं यार मंजन करते हो नहीं, हाँ, गंधा रहे हो, हाँ, पता नहीं तुमको कैसे प्रधान चुन लिए। मुर्गा दारू। अरे साहेब, वो का है, गाँव वाले झूठ बोलत हैं, हमरे खिलाफ हैं। हाँ? हम गाँव में बहुत काम किया ना। हाँ, बहुत काम किया हो, पता है। हाँ, सरकारी आवास, हाँ, पीएम आवास देने के लिए 10-10 हजार, 12-12 हजार, 15 हजार, 20 हजार रुपया लिए हो लोगों से, कटमनी। हाँ, शौचालय में 2-2 हजार खा गए हो। यहाँ तक तो कोई कोई लोग ऐसे बोले कि प्रधान हमारा लैट्रिन खा गया। लैटरिन ना खाए गए, लैटरिन का पैसा खाए गए ना, ऐसा कहे होइहीं। यार मुंशी, तो थोड़ा देर चुप रहबे। अरे, ये सब विपक्ष वालन के किया धरा है बस, और कुछ नहीं। हाँ, पूरा गाँव वोट नहीं दिए रहन। हाँ, 60% वोट से हम चुनाव जीता रहे, जब बाकी 40% वाले जो विरोधी हैं, वही आपके भड़काए होइहीं। हाँ, चले हमरे घरे। हाँ, वही सारा लेखा जोखा होई, हिसाब किताब। हिसाब किताब तो अब सरकार करेगी। हाँ, मैंने रिपोर्ट बना दिया है। हाँ, लोगों का वीडियोग्राफी हो गया है। हाँ। अबे मुंशी, अब का होई? होई का? डायरेक्ट बात कर लेबा तो का होई? हाँ? गाँव का मनई समझे का? डायरेक्ट पैसा दे के वोट खरीद लेबा? हाँ? सरकारी अधिकारी हैं। मैं चलता हूँ। अरे बाप रे, गा, गा सब। अबे मुंशी कैसे मुंशी है? काहे के पगार देत हैं? सब लीपा पोती होइ गया। अब मूड़े पर हाथ धइ के जिन रोवाए प्रधान मेहरारुअन जैसा, जवन करे रहे तवन सामने आए। अब उ जुग जमाना नहीं बा कि प्रधान घोटाला करके खा जाए, पता न चली। हाँ, अब टेक्नोलॉजी आइ गवा बा, सब साफ साफ फरियात है। हाँ, पहिले न कहे रहे नमक के मात्रा में खाओ, नहीं, नमक के तरह विकास करो। अब पूरा खाए गयो अपना ही मेवा मलाई। हाँ, हम तो चलत ही। जाओ, जाओ, छोड़ के भाग गयो।